कितनी देर होइगा इनका फोन के, अब्बे तक ये देखा ना पड़े। अब्बे अइहैं दौड़त की बाबू सोना करत कि हमार बाबू, हमार बाबू। बतावा, यहाँ पार्क में वीरान जगह पर हम बैठी हई, हैं? केहू कुछ भी कह सकत है आके। पूरा घर बार छोड़ के माई बाप के चुप्पे गांव देश के आवा इनसे मिले। और ये ना है कि 4 मिनट पहिले पहुंच जा, हम ही ना के आज तक हियाँ इंतजार करी थी और ये कभो ना करते। आइ गएन, आइ गएन, बड़बड़ा ना। का हो, का होइ जात है, जुरते रिसाइ जात हो? हमसे ना बोला, कहाँ रहे तनी देर? 1.5-2 घंटा होइगा फोन किए, कहे हम पहुँच जात ही 10 मिनट में। आधा घंटा से ऊपर होइगा हमका हियाँ इंतजार करत। काहे केतना जल्दी एतना क्रोध कइ लेत हू? कौनो टाली में फंसा रहा हो? अब जैसे घरा से निकरत रहेन तोहार फोनवा आए, तैसे अम्मा रोक लिही। कहीं फोन आए है मामा के, पहिले बतलाए लेव तो जाओ। जाओ बतलाओ मामा से, मामा ज्यादा जरूरी है कि हम कुछ न भएन, हैं? ई ना सोचे 70 बहाना मार के कौनो मेर घर से निकरेन है, फोन तक लइके हम ना आएन, जौने वैसे शक ना करें कि कहूँ बस गया हाँ। हम कहेन भाई यहीं पार्कवा में टहरे जात ही, अब्बे आई थी। और जानत है पार्क 2 किलोमीटर परत है, ई रिक्शा में बैठ के तब आएन हियाँ तक। बहुत दिमाग खराब करा, 10-20 रुपया लगाओ, घर में 70 ठी झूठ बोला। और ये हाँ, ये मामा मामी से बतलाते, का कहत रहे तोहार मामा? ई ना पूछो मामा काव कहत रहे, मामा के बात सुन के ही तो हम दुखी हई, बहुत परेशान होइ गवा हई। और अब ओका सुन के तू दुखी होइ जाबू, ये लिए तू ना बात पूछा, काव कहत रहे मामा हमार। ऐसा काव कह देहे मामा, हमरे बारे में का कह देहे जौन हम सुन के दुखी होइ जाब? हम केवल अपने बारे में सुन के दुखी हुई थी, दूसरे के बारे में ना है। अरे मामा हमार ना बरदेखुआ लइके आवत है संझा के, और कहत है यह लड़की का हाँ कइ दिहो, और ना हाँ करियो तो घर छोड़ देव। अम्मो बप्पा आड़ा हाँ, हम बड़े मजबूरी में आइ गई, का बताई। लड़की के फोटो बड़ी सुंदर ही, और का कही। का बरदेखा लइके आवत है बियाह करे का तू का? तू ई बात कैसे उनसे कहा? उनसे कह ना पाया कि हमें बियाह ना करे के, एक अधिकार हमें नाई है, हम बियाह ना करबे। तोहार बरदेखुआ आई है, अब का कहत है, लड़की बड़ी सुंदर ही, हमसे ज्यादा सुंदर है। एकरे बारे में तू भला सोच कैसे सकत है? पूरी दुनिया में तुका हमसे सुंदर लड़की कैसे दिखाई गए? बात ही ना है हाँ करे का। अरे कोई आवत होका, कोई लौटाई तो ना सकता दरवाजे से। काल का दाएं का अगर तू ना हमसे बियाहवा किहू, तो हम तो कहूँ का ना रह जाबे। अच्छा, तो तू ये होशियारी में बरदेखुअन का नाही ना करत हा। ए, हम कौन तुमसे बियाह करबे? हम तो तुमसे वैसे ना बियाह करबे, लेकिन हम आपन बियाह करबे, तू कुंवारा रहबे, काहे से तू हमसे प्यार करत है। एके मतलब तू हमसे ना करतू, हम ही अकेल तुमसे करी थी, हैं? तू हमसे ना प्यार करतू, ई तो अच्छी बात है। अब तोरे ई चिढ़ लागी हुई, ये हमारे उल्टा पुल्टा बोलत है, जौन हम लड़की के फोटो का सुंदर कह देन, तो देखुअरवा तो तुहू का आए रहे हैं, फोटुइया तोहरो आ रही, लड़कवा तुहू देखे रहो और तुहू पंद्रहियन बखान कियो। मान ले हम कह देहन, तो तुका इतना बुरा माने वाली कौन सी बात यह है? तू जानते ना, हमार तो मजबूरी है, हमार तो मजबूरी है ना बियाह करे का। और तोहार कौन मजबूरी है? तू तो कुंवारा रह सकत है। वाह भाई वाह, तोहार मजबूरी है बियाह करे के, तोहरे माई बाप की इज्जत, ये तोहार गृहस्थी बसब जरूरी है। तू लड़की हो और हम लड़का ही, हम मजनू बना फिरी सारी उम्र है, और तू जा अपन घर बसावा। हाँ तो हमें कराइन का पड़े, हमरे माई बाप की इज्जत ही, सब का कहिए, बदनामी होए ना उनका कि तोहार बिटिया कुंवार परी है, ये लिए हम करबे। तो हमरे माई बाप की इज्जत ही, और सब यह कहिए कि यस कवन कमी है कि लड़कवा कुंवार परा है, तो हमहू का करब मजबूरी है। या तो एक काम करा, तू हमहिन से कहला, हम तू से कहली, बात खत्म हुए। हम तुमसे ना कह सकित, काहे से ना तू कमा, ना धमा, ना कुछ करा, तो हमार माई बाप तुमसे बियाह ना करिहैं। बड़ी अच्छी बात यह है, हमसे बियाह ना कह सकती, हमसे प्यार कह सकती। हम कमाइत धमाइत ना, तो यह लिए बियाह ना कर सकती। एके मतलब आज चूसे के मारा है, है ना? तो एक काम करा, ना तू हमसे बियाह करा, ना तू हमसे प्यार करा। चला यहाँ से निकरा तो। हाँ तो ना कह सके, जात यही। देखे भैया, कुछ लड़कियां यस यहाँ प्यार के के जाल मा फँसाए के तुहका बर्बाद कर दिहे, तोहार कैरियर नष्ट कर दिहे। कहिए, लेकिन तुहसे बियाह न कर पाउब, काहे से तू कौनो योग्य नाय न, काबिल नाय न। तो भला बतावा, तू प्यार तो कर सकत हू, लेकिन बियाह ना कर सकतू। यह मजबूरी है, हमका बर्बाद करे का है। हम आपन बियाह करब, आपन नौकरी करब, तू जा भाड़ में।